चिंटुआ रे, ई के आवत है? आवे दे, आवे दे। ए भैया। का भाई? जनगणना करे आने, हाँ। तो आपन नाम बताओ, अपने घर वालेन के नाम बताओ। सबसे पहले आपन नाम बताओ। अगवा जाके पूछ ले। अगवा जाके पूछ ली भाई, तहार नमो काम है, अगवा कैसे पूछी, तू बताओ। हाँ। अगवा जाके पूछ लियो। अगवा कैसे पूछी भाई, तोहरे नमो काम है, तू बताओ। अगवा जाके पूछ ले, हमार नमो है। इतना तेज कानवा पाए चें चें करे हो। और तोहरे बप्पा का है? नाई बताई। ई काहे भैया गुस्सा आने, नाई बताइबो यार, काम है, जनगणना करे आना है, बताओ यार जल्दी। नाई बताई। बता दे भाई, जल्दी है थोड़ा यार, बताओ यार। नमवे नाई बताई, लिख फटाक से, पढ़े लिखे ना हमें लागत दोस्त। और तोहरे अम्मा का है? देखा करो। अरे यार, काऊ देखा करी, बताओ जल्दी है। देखा करो हो। अच्छा, देखी तो मत। देखन भाई, बताओ। काऊ देखा था, काऊ देखा था? नमवा है, देखा करो। लिखो फटाक से। और तोहरे दादा का है? चलो तो बताई। कहाँ चली भाई यार, नमो तोहरे दादा का तू जनते ना है? ओ। चलो तो बताई। कहाँ चली? कहाँ चली? कहाँ चलबो? कहाँ चलबो? नमवा है यार, चलो तो बताई। अच्छा। हाँ। तोहरे दादी का है? धान काटे गए। अरे यार, धान काटे गए तो नमो ना जानत हो यार। धान काटे गए भाई। अरे यार, तो नमो ना जानत तो धान काटे गए नहीं तो। अरे यार, नमो है, धान काटे गए। लिखो फटाक से। और तोहरे भैया का है? तू नहीं जानत। हम का जानी भाई, हम तुमका पहली बार देखे ना है। तू नहीं जानत हो? हम जाने तो यार, का करे पूछी थी यार भाई। अरे यार, हम तुहैं नाई कही थे, वह नमवा है, तू नहीं जानत।